देखा बड़की अम्मा, चाची, हमरे भौजी का, लाखों में एक ही ना हमार भौजी। हाँ राधा बिटिया, तहार भौजाई लाखों में नहीं, करोड़ों में एक ही, करोड़ों में। बहुत सुंदर ही, बहुते सुंदर ही। ए दुलहिन, ई जौन गुलबिया सड़िया पहिने ही, ई हमार जेठान लागे, आ जौन ललका नीलका सड़िया पहिने ही, ऊ हमार देवरान लागे, देवरान। अच्छा सासू अम्मा, बड़की अम्मा, चाची नमस्ते। खुश रहो दुलहिन। ऐसे दुलहिन, सास तो तू बहुत अच्छी पाए बाटिउ, बहुत नसीबदार है जौन इतनी अच्छी सास पाए है। हमारी देवरान ना बहुत अच्छी, बहुते अच्छी बाटी। अरे दीदी, तुहू ना जब देखो तब हमार बड़बड़गी करत रहत हियो। अरे छोटका, काहे ना करी, वह लायक है बड़बड़गी के तो करब नाई। मिलाए जुलाए के दुलहिन, तू बहुत नसीबदार है जौन इतने अच्छे घर में पड़ी हो। हाँ, जब तहार सास एक पराई के आपन बनाई के सीने से लगाई के रख सकत हिन, तो तू तो उनके पतोह हो पतोह, तुहें कबो कोनो तकलीफ नाई होए पाई। मतलब चाची, हम समझे नाई। अरे दुलहिन, उ चाची हुआ, ऐसे घुमाए फिराए के बात करत ही, उनके बाती के ध्यान ना दियाओ। अच्छा हे छोटका, तहार पतोह तो देख लिहन, अब चली थे घरे हम। एतना का जल्दी पड़ा बाटे दीदी, तनी रुको, पतोहिया खाते चाय वाय बनवाए दी, पी लियाओ। अरे जेठानी जी, फिर कबो आइब अस्थिल, चाय नहीं, नाश्ता वास्ता कई के जाबे, अबहिन जाए दियो। जनते हो घरे हमार चार पांच ठो लड़के हैं, कुल अपनही में लड़े लगिहैं ना तो नाई ठीक है। अच्छा ठीक है। ये पतोहिया बच्चा, इनके लोग तो चला गइन, चाय पानी नाई पीन। एक काम करो, एक कप हमरे खातिर चाय बनाई दियो, हमार मूड़ बड़ा तेज से पिरात बाटे, पी लियब ना तो हल्का होई जाई। आ तनी भर तेल लगाई के ना सार दियो हमार मुड़वा। का अम्मा, भाभी के परेशान किए है, उन्हें जाए दे, आराम करे दे, हम हई ना, हम तोका चाय बनाई के दीत है, आ तोरे मुड़े पे तेल भी रख दीत है। भाभी के तनी आराम करे दे। अरे हमार नंदरानी, कितना हमरे बारे में सोचत हो, कितनी अच्छी है, कितनी समझदार हो। अरे भौजी, इकलौती हमार भौजाई हो, तो तोहरे बारे में नहीं सोचब तो केकरे बारे में सोचब, हैं? मने हमरे रहत तुहे काम करे पड़ी? कुछ ना करे के पड़ी। चलो, चलो तू जाओ अपने कमरा में आराम करो, हम अम्मा के चाय वाय बनाई के दे दीत है। आपको कुछ खाए का तो बताई दो, उहो बनाई दी। नहीं, नहीं नंदरानी, हमें अगर लागी कुछ खाए के मन करी तो हम बताई देब, ठीक है? अबहिन हम जाए थे आराम करे, आराम करे के सख्त हमें जरूरत है, बहुत थक गए है। हाँ, हाँ, ठीक है भौजी, जाओ। चल अम्मा, हम तोका चाय बनाई के दीत है, अब मुड़े तेल लगाई के सार दीत है, चल। हाँ बिटिया, चला। ए जी, आज हमें देखे ना, गांव के दुई ठो औरत आए रही, लेकिन उनके सबके एक बात हमें समझ में नाई आए। उनके लोग ऐसे काहे कहत रहिन कि सासू अम्मा तहार जब एक अजनबी के अपने सीने से लगाई के इतने अच्छे से पाल पोस सकत हिन, तो तू तो उनका पतोह हुए, ई अजनबी के हुए? हमरे नाई समझ में आए। अरे मलकिन, बाहरे लोग के बात सुन के ना तू फालतू के टेंशन लिए हू। बाहर लोग के का हो, उनके लोग के तो आदत ही बाटे मिर्च मसाला लगावे के। चलो सो जाओ, कौनो बात नाई है। नाही जी, कौनो तो बात जरूर है जौन हमसे सबे छिपावत हो। अब हमहू ई घर के पतोह होई तो हमें जानकारी चाही कि आखिर ऐसे सब काहे बोलत हिन। तोहार भी बात सही बा मलकिन, ई घर का पतोह हो तो तुहें भी मालूम रहे के चाही। उ का है ना मलकिन, हमार जौन बहिन ही, उ सगी बहिन नाई हुआ हमार। का? सगी बहिन नाई हुआ? हाँ मलकिन, उ का है ना कि हमरे महतारी बाप के शुरुए से एक ठो लड़की चाहत रही, लेकिन हम बेटवा होई गएन और अम्मा का हमरे ऐसन कुछ अंदरूनी दिक्कत होई गए, जैसे डॉक्टर उन्हें मना कइ दिहिस कि आइंदा कबो अब माँ नाई बन सकत हू। तो इनके लोग उदास होई गइन, बहुत परेशान रहत रहिन कि हमें एक ठो लड़की चाही। तो महतारी बाप हमार मिलके दोनों जने फैसला लीन कि हमें लड़की चाही तो एक ठो अनाथ आश्रम से ले आवे के चाही। तो अनाथ आश्रम से हमार माँ पापा हमरे बहिन के लेके आइन। लेकिन मलकिन हो, बहिन हमार भले सगी बहिन नाई हुए, खून के रिश्ता नाई बाटे, लेकिन प्यार हमरे सब बहुत करीत है। हमार अम्मा पापा, हम जनवा से बढ़ के मानित अपने बहिन के। कबो हमरे सब एहसास नाई हुए दियन कि हमार सगी बहिन नाई हुए, ठीक है? तो यह उम्मीद हम तुहू से रखित है। भले हमार उ सगी बहिन नाई हुए, तहार सगी नंद नाई हुए, लेकिन ओका मान सम्मान, प्यार दुलार वैसे दियो बा जैसे हमरे सब दीत है। अनाथ आश्रम से सासू अम्मा लेके आ रही हन, पता नहीं कौने जात बिरादर का हुए, का हुए, का नाई हुए। अरे सासू अम्मा का सही में बहुत बड़ा दिल बाटे, उनके जगह पे हम होते ना तो ओकरे हाथे हम एक गिलास पानी न पीतन। देखो मलकिन, अब तू हद से ज्यादा ही बात करत हू। जेकरे बारे में तू बोलत हू ना, भले वो हमार सगी बहिन नाई हुए, लेकिन प्रेम के रिश्ता बाटे प्रेम के। वो हमार बहिन हुए बहिन, हम सगा से भी ज्यादा मानित है ओका, तो ओकरे खिलाफ हम कुछ भी सुने नाई चाहित है। अच्छा, नाई सुने चाहत है तो का चाहत है कि तोहरे दादा माई के साथ साथ में तोहरे वो जौन अनाथ आश्रम से बहिन आए बाटी, ओकर भी हम सेवा पानी करी? कौनो जरूरत नाई बाटे हमरे बहिन का तुहें सेवा पानी करे का, लेकिन मान सम्मान तो दिहु के पड़ी तुहें। मान सम्मान कइ सकत हू कि नाई? तुहें हमरे बहिन के प्यार दुलार नाई देखात है? जब से आई तब से भाभी, भाभी, भाभी कह के आगे पीछे डोलत रहत ही, उ कुल नाई तुहें देखात है? तू जात बिरादर और धर्म और ई कुल देखत बाटू, कौने धर्म का हुए, कौने जात का हुए, कौने बिरादर का हुए, हैं? ई कुल देखत ही। लेकिन हम कुछ जनते नाई, हमरे बहिन का कोनो तकलीफ तोहरे वजह से अगर भय ना तो ठीक नाई है, और एकरे बारे में बात ना आज के बाद कभो केहू भर ना। तोहरे लोग का काम हुए मान सम्मान और प्यार दुलार करे के, हमार नाई। हम जौन मान सम्मान प्यार करब ना, उ तो भगवाने जनिहैं। पता नहीं केकर गंदा खून के कीड़ा हैं, चली उन्हें हम प्यार करी। दूसरे दिन। अरे दुलहिन, नहाए वहाए भयू? हाँ सासू अम्मा, नहाए भएन। सब नाश्ता बिटिया हमार बनाए के लइके आवते होइहैं। कुछ स्पेशल आज तोहरे खातिर बनावत हैं, कहती भाभी खातिर कुछ नया डिश बनाई थे नाश्ते में। बुढ़नो नहीं कहे, कपारे बैठाए बाटी, अनाथ बिटिया के लइके आई अपने घर में। हाँ नहीं तो पता नहीं कौने धर्म के, कौने जात बिरादर का हुए, नीच के हुए कि ऊंच के हुए, भगवाने जाने, ओकरे हाथ के खात ही इनके लोग, हम तो ना खाबे, हाँ नहीं तो। गरमा गरम नाश्ता तैयार है सबके लिए। तो बिटिया हमार आई गई नाश्ता लइके। आओ बिटिया, आओ। भौजी देख तो नहाए धोए के बैठी हैं, नाश्ता कराओ। हाँ हाँ अम्मा, काहे नहीं कराइब? मने सुबेरे उठ के हम अपने भौजी खातिर तो बनाए नहीं कुल। हे भौजी, देखो तोरे खातिर मेंदू वड़ा और इडली बनाई, खाए के देखो कैसन बनाए है। हाँ दुल्हनिया, खा, एक बार खा, एक बार खाबू ना तो बार बार हमरे बिटिया के हाथ के मेंदू वड़ा और इडली खाबू। बहुत टेस्टी हमार बगानी बनावत ही बिटिया। ले भौजी खाओ, ई अम्मा हुए, कुछ भी बोलत रहती। मेंदू वड़ा और इडली बनाए हो हमरे खातिर? हाँ भौजी, तोहरे खातिर बनाए न हो, सभे खा ली तोहरे बहाने। लिया तो तू ही अपने ढीला में भर लिया अपन इडली और मेंदू वड़ा, हमें ना खाए का बाटे। अरे हमारी मम्मी रे! अरे बिटिया, तू ठीक है ना? अरे अम्मा, कुल मसाला वसाला अखिया में पड़ी गई। ई का बा भौजी का अचानक आई? अरे दुलहिन, तुहे नाई पसंद बाटे मेंदू वड़ा तो बताई दियो हमें नाई पसंद है, हैं? दूसर कुछ बन जात। ई कौन तरीका हुआ मुँह फेंक के मार दियो बिटिया के हमरे? हमें कुल पसंद है बूढ़ा, हम सब कुछ खाइत है, लेकिन तोहरे बिटिया का बनावल और तोहरे बिटिया का दिहल एक गिलास पानी, ओकरे हाथ का हमें कुछ भी ना खाए पिए का बाटे। देखो, एका इतना समझावे के बावजूद भी देखो कैसन नौटंकी करत बाटी। रतिया के एका समझाएन है कि भले हमारी खून का रिश्ता नाई बा हमरे बहिन के साथे, लेकिन मान सम्मान हमरे बहिन के दिहु, मान सम्मान में कोनो कमी ना रखियो। लेकिन देखो कैसन हमरे बहिन से और हमरे महतारी से लड़त ही। लेकिन पतोहिया बच्चा, ऐसे काहे बोलत बाटी? हमरे बिटिया के हाथ के पानी नाई पीबू, खाबू नाई कुछ, हैं? काहे? ऐसे अनजान बनत ही सासू अम्मा, जैसे तुहे कुछ मालूमे नाई बाटे। पता नहीं कौने जात बिरादर धर्म के अनाथ आश्रम से बिटिया लइके आए है, हम ओकरे हाथ के खाब पियब भला, हैं? हम कुछ न खाब ओकरे हाथ के। पता नहीं कौने गंदे नाली का कीड़ा हुए, हम अपन धर्म भ्रष्ट करब का उनके हाथ के खाए पी के? मलकिन! का अपना रोबियात बाटे हो? सही तो बोलत है जौन बोलत है। अपने हद में रह के बात किहू, बदतमीजी करबू ना हमरे बहिन और हमरे महतारी से, तो हमसे बुरा के होई नाई, समझ लिहू। आन मर्द ना होई कि जोरू का गुलाम हो जाए, तोहरे कहे में रहब हम। हम अपने महतारी और अपने बहिन के खिलाफ कुछ भी नहीं सुने चाहित है। तुहे रतिये के समझाएन है ना कि हमरे बहिन का मान सम्मान दिहू, भले तू आपन ना मानू तो, लेकिन तुहे समझ में नहीं आवत है कोनो बात। हे टपिहाऊ, तू मोटकी के नाते हमरे ऊपर हाथ उठायो है, हैं? जौने पता नाई बा ओकर माई दादा किए हुए, किए नाई हुए, ओकर जात नाई, ओकर बिरादर नाई, ओकरे नाते तू हमरे ऊपर हाथ उठायो है, हमसे बढ़ के उ होई गई। हाँ, तोसे बढ़ के ही और रही हमेशा, ठीक है? एको हफ्ता महीना दिन तुहे आए नाई भय, कला देखावत बाटियो, आपन कला देखाई के ना घर में केहू के अपने बस में नाई कर सकती, ठीक है? जैसे हमरे घर में जौन चलत बा, उहे चली, कुछ भी बदल नाई सकती। जाओ यहाँ से, जाके एक समाना से मेरे दूर हो जाए ना, हमार खूनवा खौलत बा, कहूँ मार दे टाइट हुआ तो ठीक नाई बा। अरे गड़ तुहे तो हम देख लिया भाई, देख लिया हम तुहे। कुलच्छिनिया जौन बाटी, ओकरे नाते हम मार खाई अपने ससुरारी में। ए बेटवा हे। अब हे माँ। ए बेटवा, मेहरारू के ऊपर हाथ ना उठावे के चाही, हाथ उठाई के गलती की हौ। अरे गुस्सा बाटी, 2-4-10 दिन ओकरे बाद शांत होइ जाई, इतना नाई बोले के चाही, ना मारे के चाही बेटवा। अरे अम्मा, कुछ भी बोली तो हम सुन के ले लियब का? हाँ, हम सुन के ना लियब। लेकिन बेटवा, उ कैसे जानी गई कि हम अपने बिटिया का अनाथ आश्रम में लेके आए हई? ए माँ, रतिया उहे पूछत रही कि हम ई घर के पतुआ होई, हमें भी घर के जानकारी चाही, तो उहे सोच के हम बताई देन, हम थोड़ी ना जानत रहन कि इतनी नागिन बा। हे भैया, हमरे नाते आप और भौजी झगड़ा मत करो, हमें अच्छा नाई लागत है, हम तो पराई है ये है। हे बहिन, जौन तू बोलू तौन बोलू, आज के बाद ना बोलू तू पराई हो। काहे पराई हो? तू हमार बहिन हो, हमरे महतारी के बिटिया हो, हमरे बाप के बिटिया हो, ऐसन कुछ भी ना बोलू। उ 2 दिन के आए ना भवन के कहे में हम आई जाबे, हैं? तू हमार बहिन हो, भले हमार खून के रिश्ता नाई है, लेकिन हमार प्रेम मोहब्बत बहुत है तू से, तू हमार बहिन से बढ़ के है। चल, उ कुलच्छिनिया नाई खाई तो ना खाए, लेकिन हम तो खाबे अपने बहिन के हाथ का इडली और मेंदू वड़ा। चल परस दे, हम खाई। ठीक है भैया, चलो। कुछ दिन बाद। भैया हो, आज सिस्टर डे हुए, तो ऐसे झूर झार में हम तुम्हें नाई जाए दियबे। अब तो हम डबल गिफ्ट लियब, डबल। हाँ, तोहरे तरफ से भी और भाभी के तरफ से भी डबल डबल गिफ्ट चाहिए हमें। अरे हाँ बहिनिया, काहे नाई तोका डबल डबल गिफ्ट दियब, जरूर दियब भाई। हाँ भैया, हमें ढेर सारा गिफ्ट चाही। हाँ हाँ, काहे नाहीं? तहार भैया बैंक लूट के रखे हैं ना, गिफ्ट ढेर सारा काहे, गिफ्ट के पूरा दुकनिए खरीदवाई लियो, ले लियो। बड़की आए बाटू सिस्टर डे मनाए वाली। सग सोदर होती त और कपारे चढ़ी होती, शर्मो नाहीं लागत, जान के भी अनजान बनी रहत ही। जानत ही कि हम अनाथ आश्रम से आए, सग सोदर नाहीं है, त ऐसे जतावनी जैसे कि हम कितनी सग सोदर है। बेशरम का जनी कहाँ का है। रे मलकिनिया, बोले से पहिले काहे नहीं ते कुछ सोचते रे? हे भैया, भौजी का कुछ ना बोला, सही तो बोलत है, कितना होई तो हम अनाथ होई, अनाथ। तहार मुँह बोली बहिन होई, सग थोड़ी ना होई। सही कहती, हमें शर्म आवे के चाही, इतना हक नाहीं जतावे के चाही हमें। हमें कुछ नाहीं चाही भैया, हमें कुछ नाहीं चाही, आप दोनों खुश रहो। हमरे वजह से आप दोनों के बीच में झगड़ा ना हो, हमें अच्छा नाहीं लागत है। हमें कुछ नाहीं चाही आप सबसे। अरे बिटिया, ए बिटिया। हे दुल्हनिया, ई कौन तहार तमीज हुए बोले के हमरे बिटिया से? अरे भाई बहिन के हंसी मजाक चलत रहा, कौन लाखों करोड़ों के गिफ्ट मांग लिए रही हमार बिटिया, जौन तुम्हें इतना बुरा लाग गए? अरे नाहीं दियो के रहा तो ना देती, लेकिन इतना बुरा भला तो ना बोला करो। कितना बुरा लाग गए होई हमरे बिटिया का, का सोचत होई हमार बच्चा? हाँ हाँ, तहार बिटिया का सोचत होई, ओकरे बारे में तू इतना सोच सोच के टेंशन लियत हियो। सबके बस वही का पड़ी रहत है, हमरे बारे में तो केहू सोचबे नहीं करत है। हाँ हाँ, पराए के ना ई घर में बहुत ज्यादा इज्जत बाटे, अपने के बिल्कुल भी नहीं है। अपने के ना कोनो कदरे नहीं बा ई घर में अपने के। अरे हम सग सोदर होई तहार पतुओ, उ केतना हुए ना तो अनाथ आश्रम से लेके आए, उ पराई हुए, पराई। चुप हो जा दुल्हन, चुप हो जा। का दिक्कत बाटे तुम्हें हमरे बिटिया से? हम कब्बो भी अपने दोनों लड़कन में ना भेदभाव नहीं किए कि अनाथ आश्रम से लेके आई, ई हमार सग सोदर हुए, ठीक है? तो तू क्या हुआ थी आए बाटू उ करे वाली? भाई बहिन के होता है तो तुम्हें बीच में का पड़े के जरूरत रहा, हैं? अरे आज सिस्टर डे हुए, वो अपन हंसी मजाक करत रही, बोलत रही, बतुआत रही, तो तुहार कौन बीच में उ बाटे बोले का? काहे नहीं उ बाटे, हैं? काहे नहीं उ बाटे? सारा प्यार दुलार बस वही के ऊपर सभे लुटाए देत है। हम तो कुछ जैसे घर का होइए नहीं है। तुसे बतिये करब बेकार है। हाँ हाँ बूढ़ा, हमार बतिये का है, हमहू बेकार है, हमहू। नीक तो तहार उ जौन पराई बिटिया बाटी, अनाथ आश्रम से पता नहीं कौने जात बिरादर के उठा के लेके आए हूँ, उ नीक बाटी, उ हम थोड़ी ना। दीपक पकाओ। 2 महीने बाद। कहाँ रह गयो जी? पिक्चर के टाइम निकल जाई, आधा पिक्चर निकल जाई तब समझ में आई का कुछ? चलो, का करे लाग गयो? हाँ हाँ मलकिन, बस आई गए। जानी तो मलकिन, आज तोहार बर्थडे हुए, तोहार भाव चढ़ा बाय, तो तनी रुको, हमहू टाइम दियो सजे बजे का। हे भैया। हाँ बहिन, कब है? भैया, आज ना भाभी का बर्थडे हुए। हाँ, हम कल ही सुन लिए रहन, भाभी अपने सहेली से बतुआत रही कि उनके बिहान बर्थडे हुए, तो उन्हें खातिर हम बड़े प्यार से गिफ्ट लेके आई, तो दे सकी थे ना भैया? अरे बहिनिया, ई कौन नियर बात करत है? काहे नहीं दे सकते? दे दे अपने भाभी का और विश उस कई दे। भाभी, हैप्पी बर्थडे। ठीक है। हे भाभी, आपका ना हम बर्थडे गिफ्ट लेके आई। हे भाभी, हे ले लो गिफ्ट, अभी तो कहूँ जाते हो, आयो तो खोल के जरूर देखियो, पसंद आई तो बतायो हमें जरूर। तहार हिम्मत कैसे भय हमें गिफ्ट दिए का? हैं? तोरे हाथ के हम पानी नहीं पीत तो तोर हम गिफ्ट लेबे भला? हैं? हमें ना चाहिए तोर गिफ्ट उफ्ट, वहीं धरे रहो आपन। अरे मलकिन, आज के दिन तो हमरे बहिन के ऊपर गुस्सा ना करो, तहार बर्थडे हुए, इतने प्यार से हमार बहिन गिफ्ट लेके आई तो ले लियो ना। नहीं चाहिए हमें तोरे बहिन के गिफ्ट। काहे नहीं तो लोग समझते हो, हैं? तोरे बहिन से ना हमें नफरत है, नफरत। हमें नहीं चाहिए ओकरे हाथ के कोनो चीज, चाहे हमारा अड्डे हो चाहे बर्थडे हो, इनके साथे हमें अपन खुशियाँ नहीं बांटे का है। अब चलो जल्दी से, वैसे भी ऑलरेडी बहुत देर हो चुका बाटे। तोरे बहिन के वजह से हम नहीं चाहते कि हमार पिक्चर छूट जाए। चलो जाए दियो, आज बर्थडे हुए कुछ नहीं बोलत है, लेकिन घरे आवे के बाद ना बहिन का हम अपने समझाए मनाई लिया भाई। वहीं ले जाइयो का पिक्चर दिखाए लाई, नहीं तो पूरा घर सिर पे उठाई लिया। चलो तो है कि जाए अकेले हम? हाँ मलकिन, चलो। कुछ दिन बाद। का भे अम्मा, हमें बुलाए है? हाँ बेटवा, बुलाए न है, कुछ बात करे का है। ये बेटवा, देखत देखत पता नहीं कब बिटिया बड़ी होई गई और शादी ब्याह करे लायक होई गई। ते दिन हम ही मौसी के लगे तोहरे फोन लगाई के बातचीत किए रहन कि कोनो लड़का का होई नजर में तो बतायो। तो वह सुबेरवा तोहर मौसी फोन किए रही, कोनो लड़का बाटे, घर परिवार भी अच्छा है, पढ़ा लिखा है, शिक्षित है। ये अम्मा, घर परिवार अच्छा है, लड़का अच्छा है, शिक्षित है, पढ़ा लिखा है, नौकरी सोकरी करत है, तो बहुत बढ़िया घर द्वार और परिवार बाय। ऐसे ही लड़का चाही, पढ़ा लिखा, कमासुतदार, जौन हमरे बहिन के ख्वाहिश पूरा कर सकाए। हाँ बेटवा, उ कुल तो ठीक बाटे। अब जैसे लड़को बा वैसे दानो दहेज लागी, वही हिसाब से तो तार मौसी कुल बातचीत किए हैं। लड़को वाले कहत रहिन कि लड़किया जब हुए तब बुलाई लो, देख लिए हमरे सब है। अच्छा, तो यहाँ अपने अनाथ बिटिया का ही बियाहे का बात करत बाटी, हैं? अच्छा खासा घर में करी है, पैसा नहीं लागी का, दहेज हेज नाई लागी, बूढ़ा जौन मेर बतुआती ही। एनहू तो बियाह निबरू काटू, पढ़ा लिखा और कमासुदार लड़का हेरत बाटिन, जौन इनके बहिन के ख्वाहिश पूरा कर सके। तो दान दहेज नाई लागी, हैं? सारा धन दौलत कुल ही अनाथ बिटिया के ऊपर लुटाई दिहे ये बूढ़ा और बेटवा। का हमरे लड़के बच्चे होइहैं, तब कहाँ से करिहैं? अरे अम्मा, दान दहेज के टेंशन ना लियो, जितना मांग जाच रही हम कुल देबे, लेकिन हमार बहिन खुश रहे बस। हाँ, और कुछ नाहीं चाही, ना हुए बिहान बोलाई लो, लड़की उड़की देख लिहैं। ठीक बाटे बेटवा, तो हम तोरे मौसी से बात कइ लेबे, ना हुए बिहान आइके देख लिहैं बिटिया के हमरे। ठीक है अम्मा, बोलाई लियो। देखी थे, उतने बड़े घर में कैसे तोह लोग बियाह करबो, उतना घर फूक तमाशा करबो, देखी थे कैसे। बहिन जी, आपका बिटिया हमें पसंद ही और हमरे बेटवा का भी पसंद ही। अरे बाप रे बाप, ई तो मोटकी का कुल पसंद कइ लिहिन, ई नाहीं होइ सकत है। इतने बड़े घर में हम शादी ना होए देबै। हाँ, इतना दान दहेज लागत बाटे, ई तो बेटवा और महतारी मिलकर हमें लुटावे चाहत बाटिन। हमरे बाल बच्चन के लिए कुछ छोड़िहैं कि नाहीं? अब बहिन जी रिश्ता पक्का समझी? हाँ, हाँ, बहिन जी रिश्ता एकदम पक्का समझा। अब हमरे सब पंडित जी से पतरा अतरा निकलवाई के तब ओकरे बाद में शादी के दिन ठिकाना रख के तब बताई फोन कई कई। ठीक है बाटे बहिन जी, लेनी देनी के टेंशन ना लिहा, जौन तय तमाम हमार बहिन किए हैं ना, हम वैसे कुल देबै। आखिर हमार इकलौती बिटिया बाटी, और केउ थोड़ी ना बाटे कि हमें बियाह शादी करे का है, जौन ही तौन हमारी ये बिटिया ही, एक ठो बेटवा बा बस। हाँ चाची, लेनी देनी में ना कोनो उ करे कि हमरे सब मुकरि जाबे। जौन हमार मौसी कहे ही तौन तौन हम देबे अपने बहिन का, आखिर हमार इकलौती जौन बहिन हुए। अरे भाई साहब, कोनो टेंशन नाहीं, हमें आप लोग पे ऊपर भरोसा है। ए भैया, जब बहिन के तोहरे पसंद कइ लिहिन, त अपनहू लोग के उचित बनत है, कुछ इनके लोग के विदाई देवे का। हाँ, तो ना हो जाते साड़ी वाड़ी ले आवते, लड़का खातिर कोनो कपड़ा पड़ा ले आवते, हाथे धइ देते, विदाई कइ देते। हाँ अम्मा, सही कहत बाटे, झूरे झारे भेजब नाहीं ठीक बाटे। एक काम करी था, हम यहीं से जाई थे, अपन खरीद लाई थे साड़ी और कुर्ता पैजामा। हाँ बेटवा, जाओ। ए बहिन जी, बिटिया तो हमार पसंद होइ गए, लेकिन बिटिया के हाथ के अगर खा पानी खाइ लेते और खाए के जाते तो हमें बड़ा खुशी मिलत है। अब हमार बिटिया झटपट में पूड़ी, सब्जी, खीर उर कुल बनाइ दिहैं। अच्छा ठीक है बाटे, जब आप इतना फोर्स करत है, उतना खुशी मिली, तो हम आपका खुशी नाहीं छीनब। ठीक है, खाना बनवाइ दे, हमरा सब खाइ जाब। ये राधा बिटिया। हाँ अम्मा। ए बिटिया, जाओ पूड़ी, सब्जी, खीर कुल बनाई के अपने हुए वाले आदमी का और अपने हुए वाले सास के खियाओ, चलो। ठीक है अम्मा। बहिन जी, आप लोग बैठा, हम खाना बनवावे के बंदोबस्त कराई दी। ठीक है, ठीक है बहिन जी। अब मौका मिला है, चली था भड़काई था हम। ए चाची, ओ भैया, कहाँ आई का फाट पारेव? जौने लड़की से रिश्ता लगावत बाटेव ना, अरे उ लड़की अनाथ हुए, अनाथ, इनके लोग ना अनाथ आश्रम से लइके आए रही। कौनो चीज का सहूर नाई सिखाई ही हमार बूढ़ा, केथू लायक नाई बाटे उ लड़किया। अब मेन चीज तो ई, पता नहीं कौने गंदे नाली का कीड़ा हुआ, कौन जात हुआ, कौन बिरादर हुआ, कौन धर्म हुआ, इनका कुछ पता जात नाई बाटे। तोहरो लोग का भ्रष्ट कइ दिहे जाए का। तो कहा, अबहिन कुछ नाई बिगड़ा बाटे, कैंसिल कइ दो, कैंसिल, ई रिश्ता ना कराओ। पता नहीं का हमरे बिटिया से का दिक्कत बाटे। देखा, अच्छा खासा रिश्ता लाग बाटे और कैसन भड़काई के तूरत बाटी। अरे बहिन जी, ई हमरे पतोहे के ओथू में ना जाओ, ई हमार पतोह ना कुछ भी बोलत रहा थी। अरे बहिन जी, आप टेंशन ना लियो, तोहरे पतोहे के कहे में हमरे सब नाई जाइत है। हमरे सब ई सोच के टेंशन लीत है कि ई कौन मेर के इनका सोच विचार बाटे, हैं? ई कैसन भड़कावे के कोशिश करत ही हमन के? अरे सारा सच्चाई हमन के ना, जौन लड़की के मौसी हईन, उ कुल बताई दिहे हईन कैसे का बाटे। बहुत सोच गंदा बाटे पतोहे का तोहरे। और हाँ भौजाई, हमरे सबके ना कौनो फर्क नाई पड़त है कि कौने जात के हुए, कौन बिरादर हुए, कहाँ के हुए, कहाँ का नाई हुए। आखिर हुए तो अनहु तो इंसान हुए, भगवान के बनावा है। जात बिरादर भेद भाव ई कुल इंसान अपने में बनाइन है, भगवान नाई बनाइन है, ठीक है? तो हमन के कौनो फर्क नाई पड़े वाला है। 2 महीना बाद। अरे हमार रनिया, अरे हमार बहिनी, अरे हमार अम्मा, हम कैसे रहबै तोहरे बिना अम्मा? ना रो हमार रनिया, ना रो, नहीं कपड़वा तोहार पिराई। ना रो, खुश रहो अपने ससुराली में जाई के। सबका अदब भाव कियो, अपने सास ससुर के सेवा कियो, टाइम टाइम से लेवा बहिनी, आइब, आइब, बराबर आइब, तहार हाल चाल लेवा करबे। टेंशन ना लिहू हमार बहिनी, टेंशन ना लिहू। हाँ भैया। ए मलकिनिया, काहे वहाँ इतनी दूरे खड़ी है? अरे बहिनिया का तो विदा कई दे। तहार बहिन है, तू ही विदा करा, हम ना करब बरब। ना करा भौजी, ना करा, जहाँ तू खुश रहो, वही में खुश रहो। लेकिन अगर हमसे जाने अनजाने में कोनो गलती होई गई होई भौजी, तो हमें माफ कर दियो हमार भौजी, हमें माफ कर दियो। हे दमाद बाबू, लई जा हमरे बिटिया का, लई जा, सुखी राखियो हमार बच्चा, हमरे बहिनी का। माता जी, टेंशन ना लियो, हम कोनो तकलीफ नाई हुए देब, खुश रखब। एक साल बाद। बड़ा दिन होई गए बिटिया से बात नाई भई, फोनो वहरो से नाई आए, यहरो से हम नाई कह पायन। बेटवा का बुलाई और लगवाई फोन, बिटिया से बात कैली, बड़ा याद आवत हमरे बहिनी का। ए बेटवा, राम दुलारे, ए भैया। हाँ, माँ। अरे भैया, तनी बिटिया लगा फोन लगाई देते हो। रतिये से बड़ा ऐसे चेहरवा नाचत बाटे, याद आवत हमरे बहिनी का। लगौते बतियाई लेते न। हाँ, अम्मा लगाई दी था, हमहू बतुआ ली था। हमहू तो एक दिन से सोचत है कि बहिनिया लगे फोन लगाई, हाल चाल ले आई। ए भैया, तो का सोचत है, लगाओ, लगाओ, बहिनी से बात करा जाए। हेलो। हाँ भैया, नमस्ते। ए जी, सुनत है? कहाँ चला गए, नहीं सुनत है? खुश रहा, खुश रहा बहिन, और का हाल चाल बाटे? अच्छा, तो यहाँ अपने बहिनी लगे फोन लगाई बतुआत है। हमार हाल चाल ठीक है भैया, वहाँ का बताओ, भाभी ठीक ही, अम्मा कैसन ही? अम्मा इहे बैठी बा, तुसे बतुआए कहत बाटी, हेलो बतुआए लियो। हेलो बहिनी। हाँ अम्मा, नमस्ते। खुश रहा, खुश रहा बिटिया, बड़ा दिन होई गया फोन नाई सोन नाई करत बाटू, सब ठीक है ना? हाँ अम्मा, कुल ठीक बाटे। उ का है ना, थोड़ा तबीयत नाई ठीक लागत रहा, ई नाते नाई करत रहन। चेकअप वेकअप कराई गए है। खुशखबरी बा अम्मा। का कहत हो बिटिया? खुशखबरी? हाँ अम्मा, खुशखबरी। नानी बने वाली है वो, नानी। अम्मा, का कहत ही बहिनिया? अरे भैया, मामा बने वाला हो, मामा। अरे, वो मोटकी पेट से बाटी। हाँ, हमार शादी पहिले भई, हाँ, 3 साल पुरियान जात बाटे हमरे शादी के, और हमरे लड़के बच्चे भइबे नहीं किहिन, इतना दवाई दुआ दाबीज कुल कराई जात बाटे, हम मोटकी का पहिले होत है। अरे अम्मा, ई तो बहिनिया बहुत बड़ा खुशखबरी सुनाई। हेलो अम्मा। हाँ, हाँ बहिनी, सुनत हई। या भैया से तोहरे कहत रहन कि ऐसे खुशखबरी बाटे, मामा बने वाला हो। तोहर भैया भी सुन के बहुत खुश होई गइन बिटिया। हाँ अम्मा, इहू सब बहुत खुश है। ए बिटिया, खुशी का बात हइये बाटे। हम तो कहत रहन बिटिया यहीं चले अउती, तोहार अच्छे से देखभाल करतन, डिलीवरी उलवरी होई जाती ही अच्छे से। ए अम्मा, यहाँ पे भी हमार सब बहुत अच्छे से देखभाल करत बाटे, कौनो टेंशन नाई है अम्मा, ते टेंशन ना ले। चलो ठीक बाटे बिटिया, तू खुश है तो हमहू खुश है। बहुत बड़ा खुशखबरी सुनाई, बहुत खुशी हमें मिला सुनि के। चलो बिटिया, तू अपन ध्यान दियो खाए पिए के। हाँ, हाँ अम्मा, ठीक है, हम रखी था, हाँ? हाँ बिटिया। नमस्ते अम्मा। खुश रहो हमार बच्चा। बड़ा बहुत खुशी का बात आज बाटे। जाते बाजारे से ना हलवाई के यहाँ से मिठाई उठाई ले आवते, मुँह मीठा करावते सब खाए। हाँ, हाँ अम्मा, इहो कहे वाली बात बाटे, हम ही लागे बाजारे जाई था। अति काड़ू नहीं, कतना खुश होत बाटिन, जैसे लागत बाटे यनही का लड़कवा होत बाटे। हम इतना परेशान है, हमारे लड़के बच्चे नहीं होथिन, ये अपने बहिनिये पीछे परेशान बाटिन, टोपियाऊ नदी गाड़ू नहीं काए। 9 महीना बाद। अरे मलकिन, का है? तबीयत नहीं ठीक लागत है, काहे इतना उदास है यू? हे हो, हमरा बड़ा टेंशन होत बाटे। 3 से 4 साल शादी होए के होई जात बाटे। हमरे से पीछे पीछे जेकर बतिये लड़को और होई गए, एक एक दुइ दुइ ठो लड़के होई गइन। यहाँ तोहरे बहिनियो के डिलीवरी होए वाला बाटे, अब्बे तब्बे होई। हमसे बाद में बियाह भय रहा, हमें भगवान देबे नहीं कीन अबहिन तक के। अरे तो मलकिन, जब भगवान के मर्जी रही तब्बे होई ना, काहे इतना टेंशन लियत बाटी? उम्र समय चला गा है, भगवान के ऊपर भरोसा रखो, भगवान के मनाओ दनाओ, सब कुछ ठीक होई जाई। नाई जी, हम रिस्क नाई लेवे जाइत, अगर हमरे ना होई तो। हम सोचत हई ना कि एक बच्चा अनाथ आश्रम से ड्रॉप कइ लेई। काव कहू, काव कहू मलकिन? अनाथ आश्रम से तू बच्चा ड्रॉप करबू? हाँ, अनाथ आश्रम से बच्चा ड्रॉप करे चाहित है। अरे मलकिन, उहे अनाथ आश्रम के हमार बहिनियो रही, जेका तू कहत रहू का जनी कौने जात के हुए, बिरादर हुए, का जनी कौने गंदे नाली का कीड़ा हुए, ओकरे हाथ के हम पानी नाई पियब, ओकरे हाथ के खाना नाई खाब। आ तू फिर आज कहत बाटू कि हमें अनाथ आश्रम से बच्चा ड्रॉप करे का बाटे, तो उहो तो पता नहीं कौन जात बिरादर रही, कौने नाली का कीड़ा रही, हैं? तू ओका अपन बच्चा बनैबू? उहो हो ना तू, जौन हमरे बहिनिया का जीना हराम कइ दिए रही, हैं? आज कौने मुँह से तू कहत बाटू कि हमें अनाथ आश्रम से बच्चा ड्रॉप करे के बाटे, हैं? अपने ऊपर पड़ा तो कुछ भी नहीं बाटे, हैं? ए जी, काहे गड़ल बात उबारत बाटे? हमरे ऊपर इतना विपत पड़ा बा, उ कुल तुहे नाई देखात बाटे, तू अपने बहिनिये वाली करत आयो। बहिनिया वाला बात नाई करत हई हम, जब बात आवत बा तब बात करी थे मलकिन। जौन तू किहे हू हमरे बहिन के साथे, का हम भुलाए जाबे? हैं? आ तू उहे कहे करे जात बाटू, जौने तुहे घिन रहा, जौने तुहे इतना नफरत रहा, आ तू उहे करे चाहत हू, तब हम बात करी थे। अरे या भैया, बाबू, अरे कहाँ गए या बेटउआ? अरे अम्मा, तना काहे चिल्ला चिल्लाई के बलावत बाटी? तनी जाके देखी तो का भई। या भैया, अरे आओ रे बहरवा जल्दी से। हाँ, हम आई गएन। अब का भे बूढ़ा जौन चिल्लात ही एतना? कौशल्या के जनमे ललनवा, अवध में बाजे बजनवा हो, बाजे बजनवा रमा, बाजे बजनवा, दशरथ के जनमे ललनवा, अवध में बाजे बजनवा हो। अरे, ई अम्मा अइसन काहे झुकी बाटी? कमरिया मरिया लटक के का अम्मा का है? रानी कौशल्या जी झुलना झुलावे, राजा दशरथ जी सोनवा लौटावे। अच्छा का देख दिया के दिए आसवनवा, अवध में बाजे बजनवा हो। अम्मा, अरे अम्मा, ई कैसन नाचत कूदत गावत है, का बात है? अरे भैया, बस सुनबो ना, तो तुहू खुशी से झूमबो, गइबो, नचबो। ये बतिया का बा अम्मा, बताओ तो, हमहू नाची कूदी। बिटिया का, अरे बहिनी का जनमे ललनवा, अवध में बाजे बदनवा हो। बिटिया का जुड़वा ललनवा, अवध में बाजे बदनवा हो। काव कहे चाहत है अम्मा, हम समझत नाई हई। अरे भैया, मामा बन गया मामा। दामाद बाबू का बहिन 2 मिनट पहले फोन आए रहा। जुड़वा बेटवा भय बाटे हमरे बिटिया का, जुड़वा बेटवा। अरे अम्मा, ई तो बहुते बड़ा खुशखबरी बाटे। अरे अम्मा, सही ते कहत रहे कि झूम उठबे। हमार तो दम से जियरा झूम ही गए अम्मा, झूम ही गए मारे खुशी का। ये जियरा कहत बा डीजे लगवाई नाची। सासू अम्मा, सही में जुड़ुआ भय बाटे? हाँ दुलहिन, जुड़ुआ, जुड़ुआ हमरे रानी बिटिया के बेटवा भय बाटे, बेटवा। ना विश्वास हुआ तो चला, चला देख के आवा जा हमरे सब। ऐसे देखू ताकू लियावा जाए बिटिया, खालो चाल ले लियावा। अब बच्चन के अपन देखू आइबे। अम्मा, देर ना लगाओ, अब तो हमार मन ऐसा छटपटात बाटे, यह चला कहत बा कैसे कब देख लियाई। अम्मा चल, चल अम्मा चल। जी हमहू चलबै। हाँ मलकिन, चला, चला, तुहू चला। हाँ, चल बेटवा, चल। नंदरानी, ई बच्चन के लिए कुछ गिफ्ट लेके आए है, तो एका कुल ले लियो। अरे भाभी, एकर कुल के का जरूरत रहा? आप आयु, हमें इहे बहुत खुशी मिला देख के कि आप हमें और हमरे बच्चन के देखे आयु। नहीं तो हमें भरोसा नहीं रहा कि आप आइबो। आपके देख के हमें बहुत खुशी मिला। अब पहली बार नंदरानी बोलू ना, ई सुन के करेजा जुड़ाई गए हमार। नंदरानी, हाथ जोड़ के माफी मांगी थे, हम अपने किए पे बहुत शर्मिंदा है। तोरे साथे बहुत दुर्व्यवहार किए ही, हमें ऐसे नाई करे के रहा। आखिर तुहू तो इंसान हो, भगवान तुहू के तो बनाए हैं। अब तू चाहे अनाथ आश्रम से आए हो, चाहे जहाँ से आए हो, लेकिन रहू तो इंसान है ना। लेकिन हम भेदभाव में पड़ी रहन, पता नहीं कौन जात हो, बिरादर हो, केकर हो, का हो, हमें महाकुल में पड़ी रहन। हम गलत रहन नंदरानी, हम बहुत गलत रहन, हमें माफ कइ दियो। अरे हमार भाभी, हमसे बहुत बड़ी है तू, ई हाथ वाथ ऐसे जोड़ के हमें शर्मिंदा ना करो। ई हाथ बस खाली हमें आशीर्वाद देवे के लिए है, आशीर्वाद दियो। ऐसे हाथ वाथ मत जोड़ो। गलतफहमी के शिकार तो केहू भी हो सकत है, लेकिन अपने गलती के एहसास के लिए ना, वो बहुत बड़ी बात होत है। तुम्हें अपने गलती के एहसास होई गए, हमें और कुछ भी नहीं चाहिए भाभी। हे नंदरानी, तहार तो ई बड़प्पन हो जौन तू हमें माफ कर दियो, लेकिन हम अपने करनी का सजा भोगी त हमें भगवान भोगावत हईन, तब तो आज इतना साल होई गए। भगवान हमें औलाद से वंचित किए हईन। ई कुल हमार करम हुए, करम जौन हम भोगत हई। हे भाभी, के कहत बा तू औलाद से वंचित है, हैं? अरे, अबहिन तक जौन हम तुहें गिफ्ट दिहन, तुहें नाई अच्छा लाग, हमार गिफ्ट नाई स्वीकार किहू, लेकिन हम जौन अब तुहें गिफ्ट देवे जाइत है ना भौजी, उ मना ना किहू, मना ना किहू भौजी। हम्मे गिफ्ट? कैसन गिफ्ट बहिनी? हॉस्पिटल में बैठे बैठे तू कौन गिफ्ट खरीद लिहू? अरे भौजी, उ गिफ्ट हम देवे जाइत है जौन बाजार में खरीद के नाई मिलत है। ए भौजी, भगवान हमें ना इही नाते दुई औलाद दीन है कि एक ठो हम अपने भाभी का गिफ्ट दे सकी, तो हम एक औलाद आपका गिफ्ट करीत है। अरे बहिन, ई का कहत है? सुनत हो भैया, आज तक हमें तोरे सभे अनाथ आश्रम से लाए के पाल्यो पोस्यो, यहाँ तक हमें पहुँचायो, इतने अच्छे घर में शादी ब्याह किहो, तो हम नहीं आप लोग के लिए कुछ भी कर सकते? अरे कुछ ना कह पाई तो भगवान हमें दुइ ठो गिफ्ट दिए हैं, तो हम गिफ्ट बांट ना सकी तो बेकार है। कौनो अपन औलाद हम केहू गैर के नहीं दीत है, अपने भाभी अपने भैया के दीत है। हमसे ज्यादा हमसे अच्छे से परवरिश करिहैं, हमें पूरा भरोसा और विश्वास है। अरे हमार नंदरानी, कितनी अच्छी है तू, कितनी अच्छी है। हम तुम्हें ना समझ के बहुत बड़ा गलती कर दी है नंदरानी। हमरे बारे में कितना तू सोचू। देखियो पतोह रानी, हमरे बिटिया में और तोहरे में कितना अंतर बाटे, हैं? तू एक ठो रहू जौन हमरे बिटिया के देखे जरत सुलगत रहू, काव काव नाई ओका बोली सुनायू, यहाँ तक ओकर शादी भी कैंसिल करावत रहू। और हमार बिटिया, हमार बिटिया देखो, आपन औलाद तुम्हें देवे के लिए राजी होई गए, ऐसे कि तोहे लोग दुखी ना रहो, खुश रहो, खुश। हाँ सासू अम्मा, हम गलत रहन, हाथ जोड़ के हम सबसे माफी मांगी थे, हमें माफ कर दो सब है। हे जी सासू अम्मा, आप सबका कोनो एतराज तो नाई बा ना, हम एक औलाद अपने भैया और भौजी के दीत है तो? नाई दुलहिन, हमें कोनो आपत्ति नाई बाटे। हमें भी मलकिन कोनो दिक्कत नाई है। लियो भौजी, लियो, ई हमरे तरफ से हमार गिफ्ट। समधन हो, अब तोह लोग के जाए के नाई है, यहीं रहे के बाटे जब तक बरही छट्टी नाई होई जाई। नाच गाना कूद बरही छट्टी कुल कई लिहो तब जायो, यहीं अपने बिटिया के घरे रहो सब है। हाँ, हाँ, समधन, जरूर, जरूर हम रहबै। हाँ, चलो, अंत भला तो सब भला। हमार भाभी सुधर गई, हमें माने मोहाए लागी, हमें कुछ नहीं चाही, बस। और वीडियो कैसन लाग भैया बाबू लोग, आप लोग जरूर बतायो कमेंट कई के।